11:30 बज गए, अभी ड्राइवर ना आएन, कहाँ रहि गए हैं आज? फोनो को ना किएन कि मालकिन आए ना पाइब आज। का करी इनके सबके। भौजी नमस्ते। नमस्ते भैया, बैठा। ए भौजी, हमका देबू? का देबे हो? अरे वही ट्रैक्टर टाली। अच्छा, का करवइया रहा? का बताई भौजी ने, हमरे खेतवा में अंडा दे दिए मुर्गी। अंडा दे दिए बाय? हाँ, हमार मुर्गी अंडा दे दिए वही खेतवा में ना। वही अंडवा घरे में डाले के बाटे। ऐसन कौन मुर्गी है अंडा दे कि तुम्हें ट्रैक्टर से ले जाए के पड़े? अरे भौजी, का बताई, हम एलियन से लेके आए हैं मुर्गिया। हाँ, वो अंडवा ले जाब घरे में रखबे तबे मुर्गिया से। कैसे उठाए पैबा अंडवा, कितना बड़ा बाय? तबे तोहार ट्रैक्टरवा करे आई है। पहले हम देखब तबे ट्रैक्टरवा देबे। हे भौजी। हाँ। एक बात कही, बुरो न मनबू? कहा। आज बड़ी लल्लन टाप लागत बाटू। आहे ट्रैक्टर लेके आए छिनराईपन करे, लल्लन टाप लागत हऊ। त का गरमात बाटू भौजी? गरमात हई हम? अरे हमार कहे के मतलब का चिल्लात हऊ? हे भौजी, एक बात कही, अगर कौनो फूल खूबसूरत रहे, ओका खूबसूरत न कहब त का कहब? बतावा, तू ऐसे एकदम फूली फाली बनी हो, त कहत हई। चुप मारे भाग जाए, जौन काम बा काम बताओ, नहीं तो भाग जाए ऐसे। अच्छा कुल छोड़ा, ए भौजी बतावा, टलिया लेके आऊ ने तो बढ़िया ड्राइवर भेजू। केस का भाई? अंडवा हमार चिरिक गया है। अंडवा चिरिक जाए? हाँ। तो ओकर गारंटी हम लेत हई, चाहे तार अंडवा फूटे चाहे चिरके। पहले चला तार देखब अंडवा हम, तब आपन गाड़ी देब। चला देख ला हमार अंडवा। ए भौजी। हाँ। हम जात बाटी, समय से आ जाऊ 2 बजे। 2 बजे आवे के बाय? हाँ। आज आवे के बा कि कल? आज ही आवे के बा। त सबेरवा हम का करी आए, सबेरवा सबेरवा आए। चला ठीक बाय, आई जाब 2 बजे। हाँ, हम जात बाटी। जा। नमस्ते। नमस्ते, जा। कैसे सकरवा लीक होई गई? काल्हे बनवाए सकरवा? पगला उगला गया है का? वैसे लग गया, खंती कुदाई दिया है, रिंग ओकर फाट गया है, प्रेशर पाइप ओकर लगवाया है। अरे राज, तू से एकदम चूतिया है, पगला चुका और कुछ न कहा हम। तोका से एक समझ में आवे के चाही ना कोनो बात के। हट यार, क्या कुल छोड़, जेसीबी तुरंत घरे लग गया, बहुत ड्राइवरी कैले तोने, हरामखोर कहीं के। ए ड्राइवर! को यार, तोका हम ड्राइवर लागत है, जेसीबी के मालिक है। अच्छा भाई, हम ई के कै रुपये में लेत हा? ओ राजू, काव लेई छे कि देई छे हम? वही हमार कहे के मतलब कै रुपये में देत हा? जेसीबी के? हाँ। 1200 रुपये घंटा। हम ई के हमार मुर्गिया अंडा दे रही। अंडा देव राजू, आमलेट बना के खा। हमार कहे के मतलब ई है, आपन जेसीबी ले आए के हमार अंडवा घरे पहुँचाई दे। अरे बाप रे बाप। कहो भैया, कवन अंडा है जवन तू ना उठाए पावत हो, कभी नहीं जेसीबी मंगावत है? अरे भैया पूछा मत एका, हम एलियन से लेके आए रहे। अच्छा। हाँ। एलियन से? हाँ, मुर्गिया एलियन से ले आए रहे, बड़ी मार अंडा देहे बा। वो अंडवा ना घरे में रखे के बा। अच्छा चला ठीक बा, हमरे ओकर प्रेशर पाइप फाट गई बे, जात ही ओकर बनवाइब, और एकरे बाद आइब दोपहरे 2 बजे तोहार देखब, तब जेसीबी लेके आइब। हमरी यहाँ 2 बजे आवे के बा। ठीक, पहुँच रहे। तो चला ठीक बा, चलत हई तब हम। और अगर रच के 5 मिनट हर बार होए तो एडजस्ट कर लिए। चला ठीक, लेकिन एक बात और। हाँ। हम के हमार अंडवा चिरकई ना। ए भैया, एकर गारंटी नहीं आई बे, जेसीबी चाहे तो प्रेशर लागे ओह पे, और अगर ना ठीक है, खदेरू को क्रान बा, ओका ले लिए हमार जेसीबी, दोनों ओर से ऐसे प्रेशर पड़े ना, अंडा एकदम सेफ रहे। ठीक बा, हम जात बाटी, ठीक बा? हाँ, जा। कहाँ से आ जात है ऐसा आदमी? का बताई सरवा, कहे रहे बरजवा ढाल द, लेकिन सार ढाले नाय, कहे 2 दिन बाद ढलाए। बड़ी आफत बा सरवा, समझाई नाय आवत का कही जाए। ए खदेरू काका, नमस्ते। नमस्ते भैया। हम ई कहे कै रुपये में देत हा? आओ भैया रे है। आपन किरनवा। का करबा? अरे हमार मुर्गिया अंडा देहे बा। हम आ गई तोहार मुर्गिया अंडा देहे बाटे जो। अरे वही अंडवा घरे पहुँचावे के बा। अरे त केतना बड़ी होई बा अंडवा जवन ना पहुँचाए पावत हा तू। तो ओका चल के देखबा तब पता लागे कि खड़े खड़े पता लग जाए। आए, कहाँ से रहा अंडवा लई आई रहा तू? एलियन से, कई बार बताई तो हैं। अंडवा एलियन से लई आई रहा है? हाँ। अरे राजू, कौन वैरायटी रहा जौन अंडवा तोहसी ना घन बाटे? ए काका। हाँ। 2 बजे आई जाए, देख लीहे, ठीक बा? अरे राजू, जान पड़ता हमें खरीद लेहे बाटा का, 2 बजे आई जा भैया। चूतिया देखात है, 15 लाख रुपया लगाए बाटी, 2 बजे आई जा, जान पर तोहार हम कर्जेदार हैं, बतावत हैं। ए काका, काहे गरमात है? अरे गरमाई वाली बतिया क्या था तू भाई? भैया, किरेने के रेट ओट पता तो कितना रुपया लागत है? कितना रुपया? 1500 रुपया 1 घंटा के। अरे 1500 नाहीं, तू 1600 लइ लीहे। हाँ। हमार अंडवा इतना महंग बा कि का बताई, तोहर किरेनो खरीद लेबई हम। हाँ। लेकिन भाई, ये 2 बजे के बाद ही काम होई पाए तोहार। ए काका, हाँ। 100 रुपये एडवांस दे देबई अब्बई। लइके आवत है यहीं फ्रेंचाइजी बस निकाल के। चला आवा जाना 2 बजे। ठीक बाटे। हाँ। जा तब, अब है आओ 2 बजे। ठीक बा। हाँ, सारे का आदमी कितना बड़ा अंडा होई गया। का काका? आ गोडाउन अड़ा झाँका ना। अरे अंडवा ही नीचे बा। हाँ? हाँ। हम लोग ओरे कहाँ गा रहे हैं? घरा काव ले चला गए, अंडवा यहाँ ही बाटे। कहो भैया, अंडवा एमन बा, कैसे निकले अंडवा? तो जेसीबी किरान का करे बुलाए है ई हम? ए भैया, कुल तो ठीक बा, का एकरे तरह हमार जेसीबी थोड़ा हल जाए, कंडिया हटा ले होता तो जेसीबी आराम से लग गए होत। ए भैया, ये तो गड़बड़ी बाटे। उपरिया दूसरे खाए, जगहिया दूसरे खाए, सिर्फ अंडवा हमार है। हैं? हाँ। ओहो भैया, तू कैसे ठीक है? जेसीबी बहन लगाइन देई और तू बता दूसरे के कंडी बहन फूट जाए, के भरे ओकर पैसे? नाही, नाही, एक कंडी ना हिले के चाही, नाही पुलिस केस तोर से के ऊपर से हो जाए। हाँ भाई, कैसे इनकर अंडा जाए? एकदम पगले हैं लागत बाय। हे भैया, हे भैया, हम कहाँ रहे आंग, ऊपर लगा गया, नीचे दबोच गए। ए काका, लेकिन हमारा अंडा चिरके के नाहीं चाही। अरे तोहार अंडवा ब्रेड का स्क्रैच ना होई भैया। हाँ। हाँ, हम अहे जान था। और एक बात, यहाँ जेसीबिया लगा के ना, ऐसे, ऐसे, ऐसे ना, बढ़िया पूरा साफ हो जाए और जहाँ रहे अंडवा ना, देखाई जाए बढ़िया से। ए काका, हम वही कब से कहा था, ऊपरी रच्चो हिले के नाहीं चाहिए ऐसे। ऐसा ना होए भाई, बिना ऊपरी हगाए तोहार अंडा ना निकल पाए। कहो भैया, न तोहार ऊपरी टूटे और दूसरे के जमीन है, बतावा अंडवा कैसे निकाली हमरे सब? तो अंडवा हमार है ना, अंडवा तो निकाले के पड़े। तो कैसे निकाले, दिमाग तू लगावा अपन। अरे तो हम ड्राइवर और जेसीबी मालिक थोड़ी है। राजू, एकदम उदिये ही हाँ, तू तोहरे दिमाग रेत का ना आइबा। बिना उपरिया हटे कैसे अंडवा निकरे? कैसे निकरे बतावा, वही बतावा। एक काम करे जे तोरे से जात जा, तोरे से कुछ बस के नाई बाटे। अब इतना देर से हमसे आई बाटी, 1 लीटर पेट्रोल डाले है, ओकर पैसवा के दे? तोका 100 रुपया बयाना दे के आई रहे ना? अरे 100 रुपया में घंटा ऊपर है कुल बनावा ना है। नहीं काका, पेट्रोल के पैसे हमसे लग तबे चल जाए का भौजी? सही कहा थे, हम उतनी दूर से आई पैदल, हमरो पैर दर्द करे लाग। ए भौजी, जवान हऊ ठीक बा, बुढ़ाई नाई गया हऊ। जवान है तो मतलब पैर ना दर्द करते हमार? ए भाई, तोरे से जात जा। हम तो ई कहा ना भौजी, आपन पैरन से दबवावा और तब जाऊ। ए भाई, ए, हम नौकर नाई है, ठीक बा? अरे भाई, कुल सही, लेकिन बेचारो पैदल चली है इतनी दूर से, बतावा। चला छोड़ा भैया, जाए दा, चला हम जाते घरे अपने। ए भौजी, आज बाद अगर यहाँ सारे आई होई ना जाए, बहुत बड़ा। अरे हाँ, जात जा तोरे से, जरूरी नाई बा। अरे जा राजू भाई, चुतिया बनाई दी है राजू, 10 रुपये कमाए के समय रहे, तू समय बेकार किए हमार से। जा, चला जा। भैया। आपन अंडवा ने हथवा से जैसे खोद खोद निकाल ली है। जा। अरे सारे हानि कहाँ सारे सवेरे सवेरे मूड खराब कर दिए सार आई के। दौड़ा आए तो सबका। ओई दिन कहे काका 500 रुपया उधार दई दे, नाई दे गया। तेल पेट्रोल उड़ा, अब मजा आए। अंडवा त हम अपने हाथे का निकाल लेब।